पहुँच गए घरा। हमार बापा सारो कबाड़ के मुरे चलावत होए। हो जाते हम कबाड़ कबाड़ दे पता है, सैमसंग का नहीं कितने, वो बहुत पुरान मोबाइल लिया साला। ऐकी ना देखना है भाई, कि देखा थोड़ा हमारे से पहले देख ले। आ गए मुक्का पे चटिया उटिया फाट के देखी। कब जाए? देख यार, बड़ी ना आज चलाओ न पाओ, आज समइयो न बीते साला। ये खड़ा के चाणा करी। ये चांदी उठ जाएंगे, वो तो है। प्यास लागत है, गर्मी इतना बा। जाई पानी पी I, वैसे मोती आई। अरे, अरे, लुका जी बजाता है। गा, गा, गा। देखी मोबाइल है कि ना? अरे, यहाँ तो मोबाइल है। चलिए, ले मोबाइल यार। मिल गए। अब तो दिन बहुत अच्छा बीते। वहाँ चल, लेकिन आज खराब ही। मोबाइलिया हमारा। माँ मोबाइलिया ही रख के चला गया, गायब होइ गया। उहे सार सीएम फोन लइके गए, हम जानते ही सार। वीडियो पे देखत है, और सुबेरवा ले, बताओ, सुबेरे ले ला, थोड़ देख ली, अब लइके सार चला गा। बताओ, काव के टाइम कैसे बीते, थोड़ के मुँह ते काव निकले, सार देखा लइके ले ली मोबाइल। का बताई भाई, जा पीपो का सारे को। आज राउंड टू हेल चलाओ, आज कॉमेडी देखो राउंड टू हेल वाली। साला कैसे सोवत है? दो तरीका है सारे करे, पागल सार। के आ कब चिल्लाता है? तू के आया हो? ए भैया, ए भैया, तू के आया? काहे के अंदर से अंगाई चापे रहा, उठ जा साला, जौन लात मारा, अब मरे जा सारे। तू तो सीएम है यार, ई भैया मोबाइल वोबाइल कहाँ पाई गया? ए भैया। बाबू का चुरा के लेके आए भाई। बाबू का? तोहरे बाबू लठिया लेके आवता, यहाँ पे ठोकबो करिए तू का। अरे का आड़े बैठे, पौबे का दुकान मारी है। हाँ, ई बात तो सही कहा भैया। हाँ, बैठा, देखा जा, देखा था। यार, सोत रहे इतना बढ़िया, दोपहरिया में जगा जाए कि मारा ऐसी कैसी कह दे यार। रतिया में जनता यार, 12-12 बजे तक जागा थे। गर्लफ्रेंड से बतला दे, जानता है, रतिया में 2-2 बजे तक। और का कहबा सारे? लगाओ, लगाओ, का लगौबा? अरे, का लगाई? कौन कंपनी लगाई? मैंने आज चलाई कि राउंड टेबल वाले का? शक्तिमान लगाओ, शक्तिमान। का चलाई भाई? लगाओ, शक्तिमान लगावा। फिर वह आज वाली बात कराया बे भाई यार, का बताई तू यार? और नवा चीज बतावा। हम बताई? हाँ। वो लगाओ, साउथ वाली पिक्चर लगावा राजू। हाँ, साउथ वाउथ का। वह कहानी का देखा तू का? शक्तिमान पूरा जाना है सारे बाकी का, कब भाई हम घसराता है, करत क्या है, सन 1995 वाली मोबाइल ले आए बे। अरे। अपने बाबू के तो नई मोबाइल लिए राजू। ना ले भैया। देखता, सैमसंग गैलेक्सी कहानी कौन मोबाइल लिया जे यार, आज पुराने जमाना ली भाई। अरे बड़ी ब्रांडिया यार, इन ब्रांड ना का घंटा, ब्रांडिया बताओ ता। देखा, देखा ना, सोवा है, ठीक है? लगावा, हमें लगे मोबाइल ना, ना तब देखा तई ना, देखबो ना करते तोरे। ठीक है भाई, तू लगावा, हम जाई मूत है यहाँ, कब भाई पहुड़ा है यार, हल्का हो ये छोड़ के। जा, शायद रात दिन सोबे का था तो। सारे कहाँ कहाँ हे डारन मिला ना, आज मिला था सारे का। यार, वो पिक्चर उक्चर चलती है का? मजा आई गे? ले, ओ ले, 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 ले। लाते बहुत बातें ना बनती। अरे रामा रे भैया, बहुत तेज मार दी। का बहु लगाओ यार, यार के मोबाइलिया? मार पवारा भैया, उनका मार के का दो यार भैया। जे सारे एकदम तू अपने घरे के लत्ते इंसान है, तो कौनो इज्जत ना, तू का आग मार के लेके चला जाते। उनका कह ना सकता कि नई मोबाइल दिवा दिए। सारे नहीं क्या मिला, तुम्हें बता कहाँ गया? हम बतावे गए ने, देखाई खोल के का मुँह तय करे ने। अरे भाग सारे नहीं, भाग, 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 भाग। गंदा था। अरे एकदम गिरा इंसान है तू। विवेक भाई जानता है? हाँ। अब तू रुका रहा, हम ये लेके आओ फिर मोबाइल। हाँ? हमारा बाप है तो उनका बेटवा है। हाँ। जात है। लेके आओ, जा पुट्ठा लेके आओ तो। एक महीना हगई ना पाते। चार्ज नहीं के देखे देता। 60% चार्ज है ना, वो काम देखा था। चलते ही नौटंकी भी रहा सुना। पचरा का पचरा, महा पचरा। नौटंकी की नौटंकी, महा नौटंकी। दे दे तो। आए, आए। हेलो, नौटंकी दा नौटंकी। हाँ। हिंदी रोमांटिक सॉन्ग, ये ना चाहिए हमें। आई गा, आई गा। अरे दुल्हन रहेगी मैं। देखो ना, तो ना होता ना, सारे देखने तुम्हें। अरे दुल्हन रहेगी मैं। बाबू, तू कब तक बैठा रहबा? देखा, जाबा तो चाहे 1 घंटा, चाहे 2 घंटा, आज ही हम बैठा, चलते लुका भी। फिर लेके जाबा आज। ए भैया, ए हटाओ का यार, हटउबा का या फिर ये सारेन सूद पे आ जा, सारेन का मारे। गा सार गा, बहुत बढ़िया। फिर मौका मिला है। Run. छोड़ के छगड़ी हाँके का चला गए सार, हमला तो फिर आवा लइके गा मोबाइल। अब की मिले इनका ससुर के जाते, इनका कटिया डारा बात बता दे। का बरे बेटवा? अरे। अरे भैया यार, तू आया? और ससुर तकनी काहे पाद के करे यार हमरे मुँह में? अरे यार, गैस बंद करे, का करे यार, उठन निकल के यार, समझा करा बे भाई। अरे यार, मोबाइलिया फिर ले आया भैया, तू यार, तू बहुत चीमन इंसान है, मजाक अरे कहे ना रहे ने। बिना देखे मनबा ना, लेकिन लगावा तो। लेकिन आज फिर मरबो करियो जाने रे। हाँ? अरे तो भागा जाए तुरंत। हाँ। हाँ। यो बताए। ए ससुरी प्रचार वाले तो ऐसी तैसी करे रहा थे। ए भाई, माँ कसम बताती, अगर तू मरतो रहबा तो आ ख्वाहिश रहे कि हम एक ठी गाना सुन लिया अपन फेवरेट, तब वो सारे प्रचार दे दीने। ते भी फेल कर दिया, अच्छा बताओ, और का, इतना प्रचार दे थी। हम वो सोचे थे एक आध ठी प्रचार बना के भेज दी, जानता, भैंस का, भैंस वाला प्रचार, देसी भैंस वाला। हाँ यार, कहते तो आ रहे ना जाते। और का राजू, लगावा तू। यहाँ का बोले बा। अरे सन 1995 के, हाँ, क्या फाइटिंग मारता। यही मारिया साथ में चली देखी तो। अबे ये देख, देख के यार। अरे साला, जो चोर मारा, अबे देख भी के यार। हट सारे। अरे मारा यहीं जाती भाग जात सारी। सार बेका उठ के काहे भाग गवा? के आएगा वो देखी तो। पहचान ना रहा था दोस्तों हमें ना। पहले खड़ा होते बताई। तो पहले बिरहा सुने का है। अरे बाबा, तो थोड़ा क्या बात? अरे यार देवा, ले चल दे। कहाँ भैया, रुका यार, रुका, 5000 जा, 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 मैं हाथ में।